तो बहुत लड़कियों बहुत झूठ बोलत रहा। तो बपऊ ओकर ननियरे पहुँचाई देहेन। कि ननियरे वाले भाई सब मनई यहाँ हुआ, तनी पूजा पाठ करे वाले मनई यहाँ। वहीं पहुँचाई देते, झूठ न बोले। तो एक साल के बाद गएन, जब बेटऊ के आने गएन, डगरम पहुँचेन, कहेन देखिए झूठ बोलत कि नहीं। कहेन बेटवा, काल हम सुने कि गंगा जी के ढाई गिरी है। कहेन बाबू, छिट्टवा हमरे परा, गंगा सारे नाही ते झूठ बोलत, यानी छिट्टा उनके बोले, उ बपवा झूठ बोले कहे कि कल हम सुने कि गंगा जी के करार गिरी है। तो बेटौना कहत, बाबू, छिट्टा तो हमरे गोड़वा परा है। ई वाला लिखी रहा। अच्छा, ई कैसे मतलब, छिट्टा हमरे गोड़वा गिरा, जौन कहाँ रहे, जौन ये बपवा झूठ बोले। अच्छा, अच्छा, अच्छा। कि देखी हमार बेटौना झूठ बोला बंद करे कि नहीं। हाँ, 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 हाँ। झूठ बोले से गंगा जी के करार ढाह गिरी है। तो बेटौना उ साथे रहेन, कहेन बाबू, गोड़वा छिट्टा तो हमरे गोड़वा परा है। ये तो भोसड़ी वाले भी तो ना छोड़े सी। अबे छोड़, नहीं झूठ बोले। सही है। हाँ, समझ गए, अब समझ गए। भोसड़ी वाले में छोड़े ना, झूठ बोला यार। हम झूठ बोल देंगे तो चेक करते शायद तो जौन बाटे। अबे बंद ना है क्या रे? अब समझ में आए। चलो ठीक।